बोलबा ना, दिहे कलमिया तोरे मुँह में पेल दिया। एक आदमी बीच में भाग गा। तालाब में नहीं कूदत यहाँ। हाँ। साहेब, पन्नवा भर गा बा, बदल ले दूसर। अरे ससुर, देखात है हमका, आंधर नहीं ना। और ज्यादा बोलबा ना, दिहे कलमिया तोरे मुँह में पेल दिया। हाँ, हाँ, हाँ। का है रे? हाँ, हाँ, हाँ। आय? हाँ। माइक लगावे नहीं कहा था यार, कान का कहा था, इशारे तो बतिये नहीं समझ में होते के। का कहा साहेब? कहा था ही खाना वाना खाए के आवा हा? नहीं साहेब, हम भूखा नहीं, भूख लगी है। भूख लगी है? हाँ। अच्छा ससुर, खाए के आवा, कौन इमरजेंसी आई है? तू सब रहन फाट पारत है 8 बजे। आज नहीं का। आज आया, आया। खाना लाई? आया। अच्छा भाई, तू दू जने बैठ जा यार, बैठ जा। खोपड़ी में खा। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाँ, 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 जा, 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 खाए के आओ, खाए के आओ, जा। हवलदरवा, का ला गिरा रे, देख तो। मुजरिम, मुजरिम। मुजरिम? हाँ। कहाँ बा साहब? कहाँ? अरे, अरे। हाँ। का करे है साहब? 40 मनई मर गए। हाँ। कहाँ जात रहे हो मनई वे? अर्थी लेके जात रहे। हाँ, हाँ, हाँ। अरे, ई तो सार बहुत बड़ा गलत काम करिस हो। कहो, बिरिक नहीं मार पाया तू? साहेब, बिरिकिया नहीं लागत रही। तो बिरिकिया नहीं लागत रही, तो कतौ आनी मोड़ दे होते हंडिलिया। साहेब, मोड़ी ने एक ठी बुढ़वा आवत रहा ने। तो अरे यार, बुढ़वा के ऊपर तुका चढ़ा दे रहा, कम से कम 40 मनई बच जाते हैं यार। साहेब, वो बुढ़ौना 40 आदमी के बीच में भाग गा। हवलदार, हाँ। एका सारे तुरंत जेल में डाला सारे का, बहुत बड़ा अपराध करे है साहब। हाँ। तुरंत ले जाए का। हाँ। ले जा सारे का। नहीं, नहीं। हाँ, ले जा, बंद करा एका सारे, बंद करा, बंद करा सारे का। साहेब, 40-50 ले ले, छोड़ दिया। सारे हम घूस ना ली, सारे घूस ले ले, सारे दोनों आँखी अंधा हो गए हम। घूस 1 रुपया ना ले, ले जाएगा, बंद करा सारे, बंद करा हवलदार। साहब, चला, बंद कर दीन। आय? थाना बंद कर दीन, चला। अरे ससुर, मुजरिम बंद करे कहा तई, थाना नहीं। चला फिर, चला। अरे सारे बहिरा, कहा तही मुजरिम जो ना है, ओका बंद कर दिया। थाना बंद करे नहीं कहा। मुलजिम बंद करे कहा है? हाँ। ए, साहेब, हम तो जानते कहा थाना बंद करे कहा है। बैठ जा सारे, बैठ। आवा बताई। आवा। साहेब। का भो? कहाँ छोड़ दी? साहेब हो। हाँ। ये हमरे खेते में हम आलू खोदे रहे, बिन लेहे सब माए। कहाँ बा सार? कहाँ बा? या बाटे। कहाँ बा? या, अरे हम आई। हाँ? का हो? ये एक दिन बिने, दो दिन बिने, रोज रोज बिन लेता है। अब बतावा, आज पकड़ मिल गए हमका। कहो, आलू काहे बरे इनके बिन लेता है? साहेब, आलू नहीं खोदत रहे हम। ए यार, ई बतावा हमका पहले दू जने, इनका पकड़ तो लाया। हाँ साहब। ई बतावा, आषाढ़ में की आलू बोवत है? साहब, खोदे ही। खोदे हा? हाँ, वही जोन बची रहे तो बिन लेता है, रोज रोज बिनत है। काहे बरे बिन लेता भाई इनके आलू बतावा? नहीं साहब, हम आलू नहीं बिनत है। तो? नहीं, मछरी फंसाओ बरे चारा खोद केचुआ। अरे यार, तुहूँ सब यार, ऐसा मनई है यार, एक से एक मुजरिम पकड़ लो बे यार, जोने कोनो मतलब नहीं। पहले देखे के चाहिए, चोरी करता है कि काव करता है। साहेब, आलू ये तो हमारे रोज रोज गायब हो जात रही, जोन बची रही। अरे यार, वो कहा था हम चारा खोदत रहन केचुआ, अब तू कहा था आलू, अब वह तो हम कहा था आषाढ़ में की आलू बोवत है। हम चारा खोदत रहे। जा यार, यहाँ भागा यार, हैं? ऐसे दिमाग डिस्टर्ब बात है यार। हैं? हैं? एक तो हमारा स्टाफ नहीं सही है, एक ठी बहिर है, एक ठी या जो ना है, गूंगा है, हम ऊपर से आंधा रही। साहेब, साहेब, कहाँ भेज दहा उनका सबका? गाँव है ननियौरे। हाँ? तोरे ननियौरे गाँव है। आलू छीले का। बैठ, बैठ जाता हूँ, बैठ। अरे यहाँ जीव भी आता है। कहो हवलदार। हाँ। नहाए के नहीं आवा का यार? बाए, बाए। हाँ? बाए। बादे हैं? हाँ। वह तो कहा थे यार, बहुत गंदा है यार, हम सोचे नहाए नहीं ना यार। मायू, माये, मायू। अरे यार। का साहेब? पाद देहा का? साहेब, गैस बनी रही, वही निकाल दीन। निकाल दे यार, बहरवा नहीं जा पावत रही, थानवा में तुका हगे के रहन है। केहू आवत है? अरे यार, थानवा में तुका पादे के रहन, बहरवा नहीं जा पावत रहा। अब साहेब, गैस आटे निकल गए तो निकल गए। हाँ, तोहरे चक्कर में हम मरीज हो जाई गैस के। का कहे साहेब? कहा था तोहरे चक्कर में हम बन जाई मरीज ना। नाही साहेब, बन जानी पहले हो गया। मुई आएगा, मुई। सार तबे तो गंधाते हैं, मूरी खाए ना है तो। साहेब। हाँ, का है? इनसे हम तलाक लेत ही। अरे, जहाँ तालाब में कूदे, जहाँ गड़ाही में कूदे, कहाँ मेहरारू है, तू जाना कि हम जाना? तालाब में नहीं कूदत यहाँ है। हाँ। तलाक ले, तलाक। लिखा का है? तू बैठा है। चुप सारे बहिरंठा। का बा साहेब? जब सारे हम अही तय काहे मेरे बीच में बोलत है? साहेब, ये कहा था कि तालाब में कूदत रही। तो हमसे कही है ना, तू की हो ससुर, बैठा। बैठी। और का? बैठ। हाँ, का कहा भैया? साहेब, हाँ? इनसे हम तलाक लेबे। तलाक लेबा तो भैया हम का करी बतावा, हमा काहे बरे तलाक लेता है? जब बियाह करा तो नहीं जाना। साहेब, इनके यहाँ मेहरारू केहू के मिले ना। का भा, बहुत नीक है का ये? बहुत नीक है साहेब। इनके यहाँ गुणवान, इनके यहाँ चरित्रवान, ये इतनी सुंदर यहाँ, इतनी नीक यहाँ, कुछ कहा ही नहीं, केहू है नहीं इनके बराबर। तो कहो, जब इनके अंदर इतना गुण भरा है, हाँ साहेब। तो काहे बरे तलाक लेता है? साहेब, लेकिन इनके हम साथे रहब ना। काहे का? ये सही नहीं है, ये हमारे के पटत नहीं। का आप दूसरे के साथे रहबा का? नहीं साहब, हम रड़ुए रह जाब, लेकिन अब इनके साथे रहब ना, हमारा तलाक चाहिए। तो बतिया का है, काहे बरे नहीं पटती है भैया? एकरे पहले जब बियाहवा करे तो पटत रही, अब काहे नहीं पटती है? नहीं साहेब, हम न रह ना पाउब। इनका तोरे साथे हम भेज देब, लेकिन हम रह अरे। भैया आना, भैया आना। हाँ? मैं भैया। का कहता है, एकदम लल्लन टाप है मेहररुआ। हाँ, हमार बियाह करा दिया, हमार। वहाँ बियाह करा दी? हाँ। तब सारे नहीं के। सारे का चाहता है कि हम चली 376 में जेल चला जाई ससुर? हमार बियाह करा दिया। सारे जिंदगी नाश हो जाए तो है। मेहरारू जो ना लड़की के चक्कर पर बातो। अब वो दू जने हम परेशान है, तू आवा बताओ तो हम बियाह करा दिया। हाँ, हाँ। हैं? का रे? कुछ नहीं साहेब, देखत ही। बैठ जा सारे बहिरंठा चुप्पे बस। जब तोहार काम लागे बतौबे हम। आय? तोहार काम लागे बतौबे हम। अच्छा। हाँ, अब बीच में उठा बैठी ना लगावा। साहेब, आय? हमार देखा भाई, हमार तलाक करवावा। देखा, तोहार तलाक तो होए। हाँ। लेकिन आज बड़े साहेब नहीं ना भाई। अच्छा। छुट्टी पे हाँ, आज संडे आटे। हाँ। तू ऐसा है ना, अगले मंडे का आवा तू, मतलब अगले सोमवार का आवा। बिहान आई? बिहान नहीं, सोमवार का आवा, 8 दिन बाद आवा। अच्छा। और साहेब बैठी हैं वही दिन, और तोहार लिखा पढ़ी कराए के हम दू जने के फैसला करवा दी, ठीक है ना? ठीक है साहेब। हाँ। तो अबे साथे रही? अबे हाँ, 8 दिन मजा ले लिया, मान लिया। नहीं, नहीं, हमने नहीं, मैं नहीं, हमें अब वहीं सारे मरबो करत तू का? जाई साहेब? महेंद्रा बात हो। हाँ? जाई? हाँ, जा, जा तू, लेकिन दू जने झगड़ा ना करे, ठीक है? ठीक है साहेब। झगड़ा ना करे दू जने, नहीं तो मारपीट कर जाओ 8 दिन में। जा, हम छुट्टी छुट्टा करा देबे, जा। जात है। जा, जा। साहेब देखा जात नहीं है, देखा। और सियाग चली गई। अरे जा, मना लिया रस्तवा मा, का भाग ना जाइए। साहेब, कहा था उ रिसियाग चली जात या साहेब। के? अरे, तू मेहररुआ हम आ गया कि तो मर मुराई जे साहेब। कहा था 8 दिन अपने थानों में रख लेते साहेब ओका। अरे यार, का कहा था थानों में रख ली? हाँ साहेब। अरे यार, हमरे लगे देखा जोन जोन कर्मचारी हैं, हाँ, एक जने बहिरंठा हैं, हाँ। एक जने गूंगा हैं। ये मरिहैं 8 दिन में लढ़िया बना देहैं मेहरुआ का। तो साहेब का करी? लई जा रस्तवा में कतौ मनाए चुनाए लिया यार, हाथ गोड़ जोड़ के लई जा अपने घरे पे रखा। ठीक है और साहेब। हमरे खिया रख देबे, दिक्कत हो जाए यार। हमका जानते हैं दोनों आँखी देखात नहीं। हाँ, हैं? साहेब। और हम चला जाब जेल खुदे। ना सारे नहीं के। तू तो चाहते हैं सारे यहीं रख ली। अरे महेंद्रा। ठीक है साहेब, जाता है। हाँ ठीक, जा, जा। का हो हवलदार? हाँ। यार कोनो इतना मतलबी केस होती नहीं है। कोनो मेहरारू के होती है, केहू आलू खोद लेता है, कोनो केस में दम नहीं ना यार। कोनो ये मैं कहीं आई। डकैती नहीं ससुर, आई हैं खुदे दे जाई हैं पैसवा, मतलब मारपीट वाले में रहत पैसा। हाँ। अबहीं कतौ मारपीट हुए, हाँ। हाथ गोड़ टूटे, हाँ। हाँ, तो अइहैं मनई, हाँ। कि साहेब मारपीट भया है, हाँ। हाँ। पैसा दे के वही उनका मरवइहैं, वो उनका मरवइहैं, हाँ। वही मजा आवत वही केस में। हाँ। आई चोरी चमारी और मेहरारू लड़का वाली तो कुछ हइये नहीं, हाँ। हैं? हाँ। आज जान ले, 1 रुपया कमाही नहीं भाई। नहीं। हाँ, बताइए साहब, चला साइकिल। हाँ, का बताओ बे, का डराइस का? साहेब, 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 इनका देख लिया। देख। अरे, जब हमका देखात होते, तो हम दुनिया देख लीत यार। के आटे? साहेब? के आटे? साहेब, ये हमार भाई हैं। अच्छा। हम रहत रही बम्बई में। ये हमार खेत काट काट, काट काट, काट काट, आधे पे लइ जाके मेड़ बांधे हैं। साहेब झूठ बोलता है, जहाँ से हमारा खेत रहन, वहीं से हम उकत है, जोतत है। नहीं साहेब, हम बांध के करें, ओकर ढेर आगे, ढेर पीछे करें, इनके ढेर आमा थोड़ा है। और साहेब, ये कमाए के आवा है तो हमका रुपये गर्मी दिखावत है। ऐसा करा ना कि जब तोहिन दो जने पहले लड़ लिया और जो ना है बात कइ लिया, साहेब के कोनो काम ही नहीं ना।